अच्छा दादी, पहिले ठंडी का परत रही ही? हाँ, परत रहा, जब पनिया बरसे तो ठंडी न परे। पहिले जमाना में मनई के आज बहुत ठंडी परत रही ही। हाँ, जब पनिया बरसे, हानी पानी आए तो जराए। ठंडिया में कहाँ तो का आँधी आवत है? अरे, पहिले ही आवत रही। अच्छा, ई आज ठंडी अबकी दादी परे? हाँ, परे तो है। अरे, गइया ज्यादा के गेहूँ कोयर ओयर? ज्यादा न परे और परे। अच्छा, ज्यादा न परे और परे? कम परे, हाँ। कम परे अबकी। ई है दादी, गोबरवा पाथ लेत है। अरे यार, चार कंडी हो जात है। चार कंडी हो जात है? चार पाँच कंडी हो जात। एक गंजहर ते देखे लगाए बाटू। आ का करी, न लगाई? तोरे अम्मा कह दिया लगाए। सब पनिया बरसे गलि जाए, बहि जाए। कुछ ना होए, झुरा रहे तो कहाँ गल जाए? कुल फैलाए आ तू गंजहर लगावत यहाँ कंडा का है। वैसे बरसे सब भीज जाए। कुछ ना होए। देखत या भगवान चढ़ा आवत अहाँ कैसे? देखे के चढ़ावत है और वैसे ना चढ़े। यहाँ पनिया बरसे कि नाही? ना बरसे? नहीं। चला ठीक है, फिर ना बरसे। वही तो कहती, ये दुनिया वाली गोबरा हमका दे जा करा और आपन पारा। दादी हो, बर्तनवा उर्तनवा मांजू? नहीं, अबे वैसे परा है। अरे संझा के बना 5 बजे वाली है। का करे 5 वाला, अबही उठी जाए, एक दाई उठी रही फिर तनिक से। अच्छा, ननकई? हाँ। वो बकरी लेके टहरिया। कहाँ? हाँ। हाँ, लावत यहाँ बकरिया। बकरिया आवत यहाँ अब। बकरिया कहाँ बांधत हो? बकरिया भीतरी बांधी जात। भीतरा मा? पुन्ने? अच्छा। वहीं बनाए रही था, का करी? तो जाड़ा है, गर्मी तो आई नहीं। बात सही है। हमहू चली भैंस वैंस लगा ली। हाँ, नहीं देखत या जुड़ात है आज। चला ठीक है, बाय बाय कह ले दादी। Bye bye. ऐसे हाथ हिला दे, बाय बाय, सबका बाय बाय।